कहेन कि उन्हें टंगारी ना दिहू उठाई के, आए? तू काहे उन्हें टंगारी दिहू उठाई के? जब वे आइन कहिन कि तहारी अम्मा कहिन ई टंगरिया दे दो, तो हम दिहन उठाई के। तुहें एक्को हाकर हमसे पूछे ना चाही कि अम्मा हो टंगरिया हम दिए उन्हें कि ना दिए? 3 दिन से हम टंगारी हेरित बाटे, नाय मिला बाटे टंगारी कहाँ रखा है। खाली अम्मा बने बगैर परेशान रहत हिन। और कौनो काम टहल इन्हें करे कहा तो नानी महतारी सब मरी जात हिन इनके। भाग जाओ हमरे आँखी सामने से, बबलू टेढ़े सुनबा हमरे मुँह से अब्बे तू, हाँ। जब तो अपना दे दिए थिन, तब तो कुछ नहीं बोलथिन ही। अब जब हम और बप्पा दे दिए, तो इनके तुरंते मूड़ पिराए लागत है। एक तो ऊपर से गलती करे हो, दूसरे का तू बैठ के पटर पटर हमसे जबान लड़ाइबो, हैं? का बहिनी दखिनहा बिटिवा कहिया लड़े बोले बहाए डारथियो। का करी जीजी, इतना सहूरवा बाटे इनके, और कोनो सहूर ना है, दिए लिए मत ना आ गए हिनिया कि जने जवाब ना है। आओ बैठो खटिवा पे यहाँ। काहे, का भवा बहिनी? का कही जिज्जी, अरे जब यह में दलिद्र बसा रहत है तब ना जानी। परम हुए कि चौथ रोज हुए आइन टंगारी मांगे, देर जेठानी हमरे, तब जानी ना। अरे तू हमसे मांग के लेके जाओ बहिनी, त हम जानी कि दीदी लेके गए हैं टंगारी, फरुहा, खुरपा, चाहे जवन लेके गए ही ना। तू नान भरे बिटिया से मांग लेके चली गई बहिनी, काल के दौर कह दियो कि तहर बिटिया हमें ना दीस, त हम बोए ना जानी अब्बे। क्या तोहरे जेठानी लेके गई नी? हाँ, हाँ, हमारे जेठानी लेके गए हैं। 5 दिन से हम हेरित बाटे आपन टंगारी, लेकिन अब मिला ना है कि मिला हुए। और ये एक टकारी जिज्जी तुसे कहते, ये ना कहती नहीं कि हमारे घरे है। अरे हम जानी थे टंगरिया नहीं खिया है, लेकिन तो यक्का दफा ये बताइन ना अपना मुँह से कि बताइन हुए। ई कौन तीरा हुए बहिनी, केहू के सरसामान लेके जा तो ओका मनई का बताई दिया जाता है, सुझाई दिया जाता है कि बहिनी तोहारी सामान हम लेके जाइत है। का करी जिज्जी, जब हमरे बिटिया ना के सहूर ना है रेंचा भर, ये जब दिए लागी, जब जान थे बड़की अम्मा चोराई धई लिया थिन, त का खर्चे रही तुहें दिए कहिया? तू का हमसे पूछे ना चाहिए एको दफा? हिया बहिनी, लड़किया ये सब नाय कह पौते। व काल हमारा कालू गया है 20 कुंटल, हाँ, 20 कुंटल तो रहा, गेहूँ तो लायक आया है। कहें कि अम्मा अब दे दियो, उन्हें प्रधान का बेच दियो, उनके खाए का नाई है। अब बहिनी हम, हाँ ही जौली भरेन, तौली के गे तौलाए है पूरा गेहूँ। ना से कटाऊ, बस इनके चले खब्यास नाई लागत है रिंचो भर। अब 20 कुंटल गेहूँ चटाचट लाद के लेके गे तौलाए आए। तब बताओ जिज्जी, अब ऐसा लड़कियन का गाड़ी दे सीधे कि राख है? का हुए बहिनी छोटका, का बतवात हू सब है? कुछ ना जिज्जी, है अपने लड़को बात बतावत रही मोटका जिज्जी। हाँ बहिनी, हमहू सुनेन है इनका लड़कवा गा गेहुआ तौलाए आवा। या जिज्जी, हमार टंगारी है तोहरे खिया? अरे रहे दे बहिनी, हम 4-5 दिन होइ गवा उनके टंगारी लाना बुझावन के, उन्हीं के लकड़ी चिरवाए, फिर हम तुरंते लौटारी आए ना। हम केहू टंगारी वंगारी लेके ना जाता है, जानियो। अरे नाही जिज्जी, बुरा ना माने, हम पूछन जब हमार हैरान त हम पूछन, ये इनहू जिज्जी से तनु तो हम कहन कि दारे हुए तो पहुँचाए दियो, ना जानी के करे, तीन घुसरी गवा हमार टंगरिया। ओए बहिनी, घुसरी का होई, केहू कहती मई है। अरे जे लोहा लंकड़ खात होई, ओकरे आती घुसरा होई, और केकरे घुसरी जाई। ई मोटका जिज्जी कौनो उतीरा होई, पहले बताओ। अरे केहू भी सामान हमार लेके जाए, ते हमें बताई दिए, हैं? बुझाई दिए कि बहिनी तहार सामान लेके जाए त है। और ई कौन हुआ आदत है कि लुकवाई के चोरवाई के धई लिए? हाय अपने पूते बिटिया से मार खाया हन, ना तो गाँव टोला में यक्को जन का 1 इंची सामान ना दिए हम। अरे बहिनी, पूते बिटिया कवन गलती हुआ अम्मा, जे लेके जाए ते खुदे दे के आवा करे सामान। बहिनी दखिनहा देखो, तनी एक काम करो, हमें इतना सुनावा ना करो, हाँ। हम बहुत ही एकदम से उड़ा चिरई पहचानित है हम, हाँ। या वहीं तक के जिज्जी बैठी रहन, ननदिया हम कंडवा जोरत रहन तब सुनत रहन, अब वहीं तक जिज्जी बैठी रहन, तब तक चोरी लूकक बात नाय भवा, जैसे ही नहीं हमें तू देखू तैसे ही नहीं तेरा चोरी लूकक बात सुधियाई गवा है। काहे खोआ कर बहिनी, तूने मुँह पर कहा करो, जानो? ये हम्मे ना कहा करो बादी में कि वह चोरवाए लेके गई नहीं, वह लुकवाए लेके गई नहीं। अरे कौन भतारी काटी कहत ही कि हम चोराए लेके गन है? हे जीजी, एक काम करो, हमरे मूड़े पे चढ़बाजे ना आओ, हाँ। हमर नाव लेके कहूँ ना कहना और ना नाव लेके कहबै। और एक करम बाकी ना लगाए, पानी पी पी गरियाई हमें ते जन का, हाँ। देख लो जिज्जी, तुहूँ बैठी रहियो, हम जब कहन हुआ नाव लेके केहू कहिया, त कोढ़ियाई जाई जिज्जी हम। हमें पेट भर पानी ना हजम हुआ, जो हम कहन हुआ केहू कहिया नाव लेके। और जे हमें झूठे कहा कि क्या हमें कहा, ते क्या प्लास्टिक किरवा पड़े भगवान। या देना ना तुहिन देखा सूर्य नारायण भगवान। हाँ, हाँ, परी तो हइये है। अरे, जे झूठ पूरा लगाई ऐसा है, अपने बड़ी बड़कवा कहिया, तेकरा प्लास्टिक किरवा नहीं, एक रबड़ का किरवा परी। पुछाई दे केहू कहिया जगह जे दिया हुए हम्मे ते, अनते भतार काटी देखे हुए अपने आँखी से नहीं हम्मे कि हम लेके गया है, तब बताई दियो। क्या देखा जीजी, हमार बिटिवे दिहा है खुदै हथवा से नहीं तुहैं। अब लियो, अब खोल खोल कहबै हम। अंडा कटाइब जीजी, अंडा कटाइब जे हमार लइके गवा होई। तेकर रकतन दास चुआइब जीजी जे हमार टेंगारी लइके गवा होई, हम बताया दीत है, हाँ। का रे बहिनी, मंगैलिया दिहे रही रे बड़की अम्मा के अपने? आए रहे मांगे बड़की अम्मा, त हम दिहन ना टेंगरिया उन्हें। वाह रे बहिनी, वाह रे बहिनी, हयो बहिनी, तुहू पाँव पकड़े लायक, वाह रे दादा, तुहू जहाँ जहाँ आग ना लगाइ देउ ना, तहाँ तहाँ कम है। अब का बिटिवा खुरपिया थी जीजी, जब लइके गया है तो कोनो गलत नाई है। चंदन मलाव टेंगरिया हमार दादा 4 दिन पेटाए भवा रहा, वही टेंगारी हमरे नाई रहा, हमरे नाई रहा तो क्या हमें दई नाई दिया तो है लाइके। अरे बहिनी, नीक से मांग लो, झगड़ा लड़ाई दोनों जनी ना करो। अरे जीजी, ऐसे सबका जेका बरावत है, ऐसे मुड़े पे चढ़ लिया था। 4 दिन से ये गरियावत हिन संझा सुबियार पूत बता नेवता थिन सबके। अब यह हम नाई बोली तो है सबके निहायत, मेहररुआ निहायत। बहिनी कुल मिला के हमार टेंगरिया दे दियो, हम तुसे बाजा नाई चाहित है, बस बनी बनाई इज्जत बनी बनाई रह जाए। देखा बहिनी ललका, जब लिहा हुआ तो दे दियो मिनका, आ नाई तो रहाई दो, कोनो बात नाई है। अब बाजा लड़ा ना, चार मनई का तमाशा ना देखावो। कैसे नाई लिहा है जीजी, तो उनमें मुँह पर कह दे है कि नाई लिहा हन हम। चल के खाई लो कसम भोलेनाथ बाबा के कि हम लिहा हन। चलो रखो उनके मुँह फात, और तुम खाओ कसम, हमहू खाई कसम। हाँ, हाँ, खाई लेब कसम, हमके कोनो हम मुँह नाई बाटेन। अब हम देखेन अपना अखिया से तो हम बताई तो है। हाँ, तो हमहू एक दफा नाई, हजार दफा कही था कि हम नाई लइके गेने, नाई लइके गेने, नाई लइके गेने। और रही तोरे बात बिटिया के जवन लगाव छड़ावत ही, त इनके कहूँ बसर ना होई, जो यह गुण सिखाए रहा बविन ने, तो बताया दी था, हाँ। आहा, अब जब बताए दिया है तब बसरई ना हुई, आ ना बतावत त बड़की अम्मा ठूस के धई लिया तीन जब, तब नीक रहत बिटियो, नीक रहत ना। तोहरे लड़कन से जाए केहू चुराए लावे, कौनो चीज उठाए लावे। काहे हमार लड़के ऐसा पागल बौरा है कि केहू दे दे हैं कौनो चीज? ऐसा काहे के दे दे हैं? अरे हम दिए दिए तब दे हैं ना, वैसे ना दे देते हमार लड़के। देख लो जीजी, जब ले हम इज्जत से मांगे थे तो इज्जत से मांगे थे ना, तो जब हम इज्जत पर उतर आए थे ना, तो कसके बनायो दी थे इज्जतिया हम। एक काम करो, संधन में जाओ, हमार टेंगारी लाइके हमें दियो। कहा, तू हमें पागल बौरही समझायो, चोर चमारिन समझायो? अरे जतना हम तोहे खवाए देना, पियाए देना ना, उतना केहू देवरानी जेठानी ना करी क्या जानी? अब जतना तू हमरे पर या कलंक लादत हो, उतना तोहार सूर्य भगवान देख लिया है, हाँ। हाँ, हाँ, देखत तो वही है, सूर्य भगवान का देखते नहीं है। केहू के सामान चोरा ले जाओ, केहू खटिया खुरपा चोरा ले जाओ, तब शंकर भगवान तो देखते ही हैं, सभे देखत है। यह देखत है भगवान तुरंत फांसी दिया था करिए। चल के खाई लो कसम कि हम लिहन है, और जो हम लिहन हुए तो हम कोढ़िया जाए, और जो तू तोहरे खिया हुए और तू झूठे हमें कहा तो तू कोढ़ियाई जाओ। अरे बहिनी चुपाई मारते खुदा ना खास्ता केहू घरे निकली नहीं आई, त कोढ़िया कोढ़िया घूमबो सभे जानी। वो जिज्जी, अरे हमें विश्वास है अपने आप पर, जब हम नहीं रखे हैं तो हम कही था कि नहीं रखे हैं, चल के खाई है कसम। हाँ, हाँ, चलो खाई लेब कसम हम कि तू ही लेके गई है। हाँ, चलो हमहू खाई ली थे कि हम लेके नहीं गए हैं। चलो, चलो खाओ कसम। वही रे हमार मैया बिलाई नाई गई सभे दादा। मरी जइहैं सभे एक ठो टेंगारी खत्ती।